भैया बहिनी, और यूट्यूब चैनल मा आप सबके बहुत स्वागत है, बहुत बहुत स्वागत है। और आप लोगन से यही आशा है कि आप लोग जहाँ कहूँ भी होइहो, बहुत स्वस्थ होइहो, मस्त होइहो और बिल्कुल एकदम से व्यस्त होइहो। और भैया, आज हम आपसे बताइत है कि आज हम बहुत दुखी हन। पूछो काहे? तो भैया, हम बहुत दुखी हन, काहे से कि हम अब देखाइत है आपके यहाँ कि हम कितना दुखी हन। कोई चीज हो भैया, और ओका अतना सेवा कइके ओका बड़ा करो, और फिर उ अचानक कौनो चीज छोट हो जाए, तो आपका कितना खली, ओका आप लोग जान सकत हो ना। वैसे आज हम बहुत दुखी हन और हम अब देखाइत है आप लोगन के यहाँ कि हम कितना दुखी हन। ठीक भैया, आप लोग ध्यान से हमार वीडियो देखो, हम आप लोगन का देखाइत है। आ जाओ, यहाँ आओ, या देख लो भैया, आप लोग देखो, ठीक से बैठो, ढंग से बैठो, शर्माओ ना। तू हमें टकला काहे कहती हो? तो अब भैया, आप ही लोग बताओ, जब टकला होइगे तो टकला ना कहबे तो का कहबे? आप लोग बताओ हमें। अब भैया लोग यहाँ हँसी लेते हैं। तो भैया, आप का करी, बताओ? जब से बना है तब से कहते हैं, "आओ मुंडी डंडा खेला जाए।" भैया देखो, अब दुख तो बहुत भा है, लेकिन तो अब का करबे बताओ। अब भैया ऐसा है कि आप लोग से हाथ जोड़ के, आप लोगन के पाँव छुई के, आप लोगन से मैं कहा है इतना कि भैया आज से टकला के साथ में वीडियो जाई और आप लोग भैया दुलार प्यार दिहो, काहे से अब जब टकला होइगे तो का कह सके थे भैया, बताओ अपने हाथ में का है, बताओ ऐसे भैया। कुछ परिस्थिति रहा तब ध्यान है। हाँ भैया, सही बात है भैया, आप लोगन से माफी चाहित है जौन ऐसन कहन। भैया देखो, ऐसन है, अपने मन से कोनो नाय टकला होइ गए भैया। ऐसन है कि देखो, आप लोग भी जानत हो ना कि जैसे हिंदू धर्म में एक ऐसे रीति रिवाज होत है ना भैया कि मतलब ऐसे कुछ परिस्थिति आ जात है घर में ना कि होए के पड़त है टकला, तो ये लिए ऐसे होइगा रहा ना। बोला करो। हाँ। अब हम जानी थे कि दुखी हो भैया, भैया दुखी लोग यहाँ हँसी लेते, जब से बन के आप आए कान है, तब से हँसते हैं। ना भैया, हम हँसी वसी ना ली थन, लेकिन भैया लोगों से हमारी शिकायत कर दी, हाँ। नाहीं भैया, नाहीं, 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 हम या कान पकड़े थे, हम हँसी कहाँ लेहन है? भैया, हम हँसी हँसी नाहीं लेहन है भैया, झूठ बोलत है, बिल्कुल पक्का झूठ बोलत है, बहुत झूठा है। हमार निक्की मेहररुआ। ना, हम भैया देखो, ऐसा ना, हम हँसी नाहीं लेहन, झूठ लगावत है, सरासर झूठ बोल देबे, झूठा, हम दूसरे से आगे बोलबे ना करब। अच्छा, हमार निक्की मेहररुआ। हाँ। हमार निक्की मेहररुआ। तो हमरे भैया लोगन से, हमरे दीदी भैया, फ्रेंड लोग जितना हमार देखत है, काहे झूठ बोले हमें, काहे अपराध लगाए झूठ है? सॉरी, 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 गलती है, अच्छा। बस ठीक है, ठीक है। तो भैया ऐसन है कि देखो भैया, ऐसन है कि ऐसे मतलब देखो हमरे लोगन में ऐसे होत है, जानत हो आप लोग कि जैसे कुछ परिस्थितियाँ स्थिति आ जात है घर में कि मतलब ये सब सर छिलावे के पड़त है ना, मुड़ावे के पड़त है। तो यही लिए ऐसे कुछ रहा घर में, तो यही लिए आज हमार पतिदेव बनवा लिहिन ही बाल। और भैया बस ऐसे खाली मजाक करत रहन और ऐसन कोनो बात ना है भैया। हमार पति तो पति अब मैं सबे कहिया टकला, अब मैं कहिया सबे, हाँ, कोई ना कहे। हाँ। भाई देखो भैया हम आप लोगन से बताए दी थन कि हम टोला मोहल्ला में सबसे बता देने कि देखो आप लोगन, भैया आप लोगन के सामने हम अपने टोला मोहल्ला से बताई थे कि हे कहो ना हमारे पति देव कहिया टकला उकला, नहीं हमसे बुरा कोई होई ना, बताए दी थे। हाँ। ए कोई कही ना तोका टकला, तो तू सीधा हुआँ चले आ, तो ऐसे लड़ाई झगड़ा कुछ नहीं, तो हमसे बताओ, हम देखो तेके का करबे, ठीक? हाँ? तू लड़ाई झगड़ा किहो ना कोई से, यहाँ कि कोई कहा तो तू कटेला उठाए मार दो, ईंटा उठाए मार दो, ये सब ना किहो बिल्कुल, ठीक? हाँ। और हम टोला मोहल्ला, हम आपसे, अरे हमें समझावे तो दियो, नीक से समझ नहीं पाओ तो सबे खड़ा है। भैया कोई हमरे मर्दे कहिया टकला उकला कहो ना, नहीं देख लियो, हमसे बुरा कोई होई ना, अत्ता जाने रहो। बस मूड़ ना हिलाओ, सही सही बताई दो कि कहो ना कोई, कोई ना कही। हमारे बरवा न बोलेगा। अच्छा होई तो का भा। तो भैया ऐसा है भैया कि यही लिए आपसे बताएं कि भैया यही लिए मतलब मुड़ावे के पड़ा है सर, और आप लोग भैया ज़्यादा से ज़्यादा दुलार प्यार दो। और भैया आप लोग का करते हो भैया, काहे नहीं हमार वीडियोवा देखा करो भैया बाबू, लाइक कमेंट कीन करो भैया बाबू। अगर हमरे वीडियो में कोनो गलती होए तो आप लोग हमसे बतावा करो भैया। अब ई तो हम कहन ना है कि आप लोग हमसे न बताओ। वाका हम लोग सुधार करी भैया। हाँ, कोनो गलती होए तो भैया, ऐसन है भैया कि जौन कुछ हमरे वीडियो में गलती भा होए, हमसे गलती होएगा होए, ओका आप लोगन से हम माफ़ी चाहित है भैया। और जैसन भी हमार वीडियो लाग होए, आप लोग कमेंट में बता दिन करो बाबू, आप लोग कमेंट में बता दिन करो कि कौन गलती होए, तो पर सुधार कर सके थे बाबू। और बताइहो ना तो कौन सुधार होई, बतावा जाए, आपे बतावा जाए भैया। ठीक, तो भैया बस आपसे हम कोनो गलती हो तो माफ़ी चाहित है। नमस्कार भैया।